आज है आवत ही नैहरे में, ये पहुँचा ही ससुरारी में। ससुरारी पहुँच गई। देखी तो कहाँ बा ई मोटकी? ई मोटकी कहाँ बा? ए मंदोदरिया, भैंसहिया, ए मोटकी, अरे निकल घरे में से, निकल। कहो बताओ, पे नैहरे में आज बैठी बा धान काटे के चक्कर में। कहो नैहरे में धान काटत बाटे, हमार कुल परा है, एक ही एकर बाप है सार। ए मोटकी, अरे निकरत है रे, आई जा अब घरा ना, देखो प्रभु चढ़ी बैठे बंदर भाई, कहाँ चली गई? ए मोटकी, अरे सुनत है रे, दूर से दिखावा, कहाँ गए रे मोटकी? अरे हम कहा तई, अब ठीक, निकल, निकल। हाँ, क्या? अरे, हियाँ बा। ई बतावा। का बताई? मंदोदरी भाग के आई यहाँ तोहरे हियाँ। हाँ? कहाँ गई आखिर? तोरे बुखार उखार चढ़ा बा का? हमरे बुखार चढ़ा बा? देखा, देखा। हमरे जना गुस्सा जिन लगवावा। या मदोरी जौना, या मदोरी नहीं आवे ना। समय बिहार अरे ना, ये बत कहाँ गई हूँ? जा है या घर में। कहाँ हेरी हम? जा जब नहीं आई। कहो बतावा, हाँ, बियाह के हमरे साथे रखे यहाँ नैहरे में, हाँ, नैहरे धान कटवावत है, हमार कहिए कटे? तू के है? के रही? हाँ। लंकापति रावण है हम। लंकापति रावण के देख, लड़का शकल देखा पहले। लइ गया हुआ मेहरारू पहुँचाया, नैहर चला गया, सरहज किया, आज हम कहीं धान कटवावे। कुछ ना, यही लागे हमार मेहरारू कहाँ की मोटकी। करे मोटकी निकरत है रे, निकरत है, काहे अंदर में हम? हम हाली तो हम निकालते ही। हाँ, निकल रही लागे। कहो बतावा ला। हाँ, आए हियाँ बैठे गदहिया। बैठे बैठे खात बाटे नैहरे में। एक ठे ओकर बाप सार बतावा, रोबात हाँ। ई रोबाए काम ना चले, का जान ले हाँ। अबे, मैं घर में क्यों बा नाई? हाँ? घर में क्यों बा नाई? आप के का बताओ, के का निकाल? ये बतावा, देखा, हम लड़ाई ना करे चाहत ही। पहले सुन ले। हेमुड़ा, हेमुड़ा, हेमुड़ा। अच्छा, ये बतावा, बियाह हमरे साथे भा बाटे। और रखबा तू हमेशा। अरे, हम ए, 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 सुन लो पहले, पहले सुन लो। ए, अरे, रुक जा, कटी। अरे, हम कहा तही, हम कहा तही, अबे लफड़ा बचाओ बे। पहले सुनो, पहले सुनो। बतावा का? अब बतावा। हाँ, मंदोदरी के बाप रोबात हैं, मारे दौड़त हैं। मारा भगवती गाड़ी का। मारी? ए, ए, हम कहा का है? ए, बूढ़ा जो कर रहा रे, तू समझ लिया। अरे, हमें गुस्सा लागे, का गुस्सा लागे? का गुस्सा लगाऊंगा? ए, का गुस्सा लगाऊंगा? हम कहा तई, रुक जाया ना, ना, देखा जाला। हाँ, कहो बतावा ला। सही, सही मारो, रोके, हाँ। जैसे मारबा, तैसे चला। मारो। हम कहा थे? रच के लगे, ये एकदम बढ़िया। कितना जुटा है? 10। हाँ, तो जुटी। कहाँ गई मोटकी? कहाँ गई मोटकी? हम कहा थे? कहाँ गई? तो पता बा? एक डोकरा है का बूढ़े, बूढ़ा भरोसे। अरे, डोकरा कहाँ जाने? कहो बतावा, मारा था तू हमका, मारा था। हट, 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 हट। हम कहा थे, ज्यादा रे बाबा ना, रखे चापम, रखे चापम, रखे चापम, बटुरिया। हट, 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 हट। ये क्या बतावा थे? हम हट, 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 हट। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। लग जाए। सुन ला, हम मार ना करे चाहते ही। सीधे तरह से विदाई कइ द्या। इहे में तोहार भलाई बा। कैसे विदाई करी? करबा कि ना करबा? ना करब। जब हियाँ आए हो तब करी। सुन ला पहले। हम अब लड़ाई के ना चाहते ही। पंचायत बटोर लेबै। लेकिन ये चार जनी बाटी लिया। पूछ ले केकर गलती है यही लागे। केकर गलती है लागे? तो बतावला। केकर गलती है लागे? हमरे मेहरारू घरे रखे यहाँ। इस करबा? बैठे बैठे बतावला, जैसे अपने बाटन, वही सिखवत हाँ। हमें गुस्सा लागे ना। ई का बा? मोछ ऐसे तै चौका। अरे मोछ ऐठा कहा, कहा? तोहरे मोछ बा का, हमरा नाई ना? कहा देखा तै गुल की। हाँ? कहो बतावा इनका। अरे भैया बोलता काहे नाई राजू तू? का हो? का हो? देखा ऐसे हो पंचायत करे आज सुबह, ऐसे हो? का पंचायत करे आए बाटी? का साहब, तू बतावा। ससुरारी पहुँचाई दे। अरे, पहुँचाए दे बरक सराय। हाँ, देख। समझा, बरक सराय पहुँचाए दे। अच्छा, हुआँ पहुँचाए बाटा? हाँ, ये पहुँचाए, हम नहीं। कैसे पहुँचाए हमारे मेहरारू को? पहुँचाए, ये पहुँचाए, पूछा इनसे। ओ, कहाँ से पहुँचाए? गाँव के मनई, क्या यहीं नो पहुँचाए? ये, उन्हें पूछा, बूढ़ा बताइए, बरक सराय पहुँचाए, बरक सराय। तू काहे पहुँचाए हमारे मेहरारू का? हाँ, ऐसे का यार? ए, हम कहा तही, रोबाया जिन बताए तही। भाई, मार, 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 जा तू। बड़का मरवार भाई, अरे चाप दे वैसे। खोल दे भाई के। हमार पकड़, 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 पकड़। हाँ, तो पकड़ ले, पकड़ ले। हे भैया, कितना जुड़ा? 44। अब जुड़ शुरू भा। फिट होई। हाँ? फिट होई। फिट ना आए भैया, देखा जा। हम आए हैं ससुरारी आने मंदोदरी के। ए मंदोदरी के लुकवाए यहाँ। ए लुकवाए यहाँ, धान कटावत है खेते खेते में। हम गाँव के कौने खेतन चलत देखावा, हमका बताई। क्या देखावा पहले? तो कहाँ गई, कहाँ गई? हम का जानी यार? कहो बतावा, आई है यानी मारा था, हाँ। मारा ए, यहाँ मंदोदरी के बाप। ए, यहाँ। बतावा, रो बात है। अरे, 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 हो, खोपड़ी हो, फाड़ दे। खोपड़ी तोड़ा दे। हाँ, मार दे। कहो बतावा ला। मार दे बहन। बतावा ला, बतावा ला। हट, हट, हट। कहो, देखा थे, हाँ भैया, आप सब देख ले जा। देख ले, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, पहले जनता फैसला करे। जनता फैसला करा। ए भैया, फैसला करा, गलत है, हाँ, हम ही। कहो, हमरे मेहरारू के लियाए के आयन, कहने के रावण। कहो भैया, फैसला करा, ए, हमका देखे हैं लियावत। तू लेकर आया? कहाँ गए रहे? अच्छा, मतलब ऐसे करबा? कहाँ गए रहे? अब ऐसे न करबा? कहाँ गए रहे? अरे, तोरे ही आई है गुंडा था भाई। गुंडा ना भाई, हाँ। 20 साल गाँव बटोर दे भाई तू। एक सेकंड में तहार कुल गाँव वाले कुलार दे, एका जान ला। एक कौ लागे ना। हाँ, यहाँ, यहाँ आई, हम बड़ा बन के आई। हाँ, बड़का बन के आई यही। हाँ, जितना दबंग है ना, देख ले तो का। दबंग ना चुप। अरे, हट जा, हट, हट। कहो, बतावा ना। पहले तू तुम्हारा यहाँ पर पेड़वा। पेड़वा? हाँ, मैं पेड़वा अरे, नाहीं। तू मनाए कि नाहीं, विदाई कही दा, हम चला जाए, ले आए के हमका धान गेहूं का एक बात बताई। का बताऊबा? हमरे गाँव में आए हैं रिश्तेदार। त हम का करी? लड्डू छानी? जात है मुर्गी मुर्गा बरे। हाँ। और 100 रुपये दे हमका तू। पहले विदाई करा ही लागे। चला, चला पहले आगे। विदाई करा। चल आगे बढ़ा पहले। आगे काहे बढ़ी? आए यही बिना मेहरारू लिया जा, अपना चाहे जौन हो जाए, चाहे कत्ल चल जाए, गोली चल जाए, तोप चल जाए। कहाँ बा? लियाई का यहाँ उनका मरे कहाँ बा? कहो लियाई का, धान कटवावत है ना पर चुप्पे चुप्पे। बाबू तो ए भैया, ए गाँव वाले, ए गाँव वाले, आशीष भाई। ए, ए, कहाँ आशीष। है जाता हमार दुकनिया? पिंटू कहत है कि काका के नाई आवत, आशीष भाई, तू एक बार लाठी नचा के दिखावे इन्हें। भैया, एक सुन ले, सुन ले पहले। हम आए अपने मंदोदरी का नहीं, नहीं आवा, यहाँ आवा। कहाँ आई यार? ए, एहन मंदोदरी के बाप देख ले जा, सकल इनकर, सकल देख ले जा। बतावा, हमरे मेहरारू के हमरे हियाँ गहन कहे रावण भैया विदाई कइ जा। भैया, 3 दिन पहुँचाए दे भाई। भैया, विदाई कइ दे, 1 महीना होइ गया। हाँ, हाँ, हम बुढ़ापा ही। अरे, धान कटावत है खेत हमरे मेहरारू से। चल, खेत में दिखाओ। हाँ? चल, खेत में चली? दिखाओ, चल। चली इलाके? चल, चल, इलाके, चल। या बाटन सब। चल। या सब बाटन पुछवाई ला। ए, गाँव वाली, हाँ? चला। गाँव वाली। गाँव वाली करी। हाँ। गाँव वाली बुलावत है। गाँव वाले नहीं करी, गाँव वाली करी। ये बैठे हैं बुजुर्ग। या बाटन मायासुर भैया। ए, सुना। मंदोदरी गइन धनवा काटे, ओकर हिसाब लइ ले। अबला! हाँ हो। अबला! हाँ। अबला कहत रहा, हमरे मन हाँ हो। धान में काटत या। ए, हिसाब भैया। कहो, अरे, वो बतावा। धनवा काटे हैं इतना दिन, ओकर हिसाब लइ ले। अरे, पहले भाई। पहले ना, अबे गई अरे ना। ना, कुआर, वो पहले मुला काटी तो अब आए बन। हे! का? देखा, तहार चोरी पकड़ी पे, पहले सुन ला। का सुन ली? पहले सुन ला। यह बतावत कहो, दूसरे खेत में धान कटवावत है मेहरारू मायावी है, मायासुर है भैया, हम सब जानत ही। अच्छा, हम रहे जब गई है ना। कहो, हे, चुप रहा। हमरे मंदोदरी कहाँ बाटी भैया? भैया, मायासुर के अपन लीला अपरंपार। कौन मायासुर? हाँ। अरे, मायासुर यार, मंदोदरी बाप मायासुर नाम तो रहा। अरे, है नहीं आई। लेकिन ये बतावा, ये विदाई नहीं करता ना हमरे मेहरारू का। हियाँ जाने खेते खेते पूरे गाँव को ठेका ले हैं धान कटवावे के। अरे भैया, वो अब ओकर हमें कटवावत ही, अब पसलिया तू कटवा रहा, पसलिया लिया के नहीं आए कहाँ? हाँ? टोपिया सही कर ले। टोपिया सही करता है, हाँ, लेकिन, अरे हाँ। लेकिन हमरे मेहरारू के सब बतावा। भैया, वहीं ताले में बाटिन, चला जा हेरियावा। ताले में? हाँ। हाँ, जा भाई, ताले में हेरियावा। ताले में ना हेरे जाबई, हम यहीं बैठे रहबई, जब तक ना अइहीं ना, तब तक बिना लियाए जाब नहीं ऐसे, का जान ले। अब आए रही टंडो मारा दुइ लाठी ने, अब इनकन मायावी निकल जाए, माया। ए, भाई, तू अब वही होबे करे फिर। भाई, तू ले अब वही होए, अब बचा रहे का जान ले। ए। बच गया तू, कि तो विदाई करा हम। हम कहा के भाग ले तू ही लागे। तू भाग ले ही लागे। भाग ले। तू भाग ले, बताए कहीं। एका जान ले, हाँ। अरे! ऐसा चला जाता है। अरे। हट, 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 हट। लाग न जाए। सुन ले पहले। ए भैया, हमरे बस के नाहीं। हाँ? अब तू अपन लिया जा, तो अगर तोहरे बस के नाहीं ना, तू हमार मेहरारू जहाँ तू पठाए हा, जेकरे खेते में काटे धान, लिया के चला आवा। हम नाहीं जानी। अब तोसे हमार कौनो रिश्ता नाहीं ना। हमार तोसे रिश्ता नाहीं। नाहीं ना? तो तू विदाई कर हमरे मेहरारू बस। यही लागे करा तू। हम कुछ ना जानित। बुढ़ापा से आया जवान, जवान। ए, अब है धे के चाप देब ये ना। अरे धे के भाई, ए, सुन ला पहले। हाँ? ऐसे, ऐसे नहीं कह रहा। अरे, ए, ए, अबे तू जानते हैं ना बुढ़ऊ, फायर चलावत हाँ। बतावा ले बुढ़ऊ, जवान भया फायर चलावत हाँ। फायर जिन चलावा। ए, ए, धे कैसे? अब मैं बाहर कहीं तो जान ला। हाँ, भाग जा, भाग जा, छोड़। काहे भागी? काहे भागी हम? हाँ? ये भाग बे। हिम्मत हो, छोड़ाई ला। ये, अगर छोड़ा ली तो? हाँ, हाँ, छोड़ाई ला। छोड़ा ली तो? छोड़ाई ला। ए भैया, बुढ़वा अब दम होई गया। अरे बाप रे, अरे राम हो। अरे, देखा, देखा, सुन ला पहले, पहले सुन ला। पहले टोपी लेके तब बताई। पहले सुन ला पहले। अबे तू हमको नहीं जानतू। सुना, देखा, सुना, हम लड़ाई ना करबई। यही लागे तू हमरे मेहरारू विदाई कर, फटाफट हम लिया जाई। जा। अब तोसे कोनो मतलब नहीं ना। आ एक बात जान ला, मंदोदरी आज के बाद कभो नहीं तोरे हियाँ। अपने नैहर में कभो नहीं, आ ना आवे दे भैया। बताओ, पहुँचा दे बाटी खेते खेते धान कटावत हाँ। हाँ? हमार धान कुल परा है काटे, के काटे उ? अब मैं कह दी नहीं, हाँ? ना जाइए काटे हमार धान है। बतावा ला। जा, जा, जा तू ऐसे। जा, जा, जा। ए! जा, जा, जा। ओ, देखा मंदोदरी के भैया। जा, जा, जा। मंदोदरी के भैया जा, जा, जा। हाँ? खड़क सिंह का नाम बांध कर। का नाम बांध कर। ए, ए, का? ए, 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 देखा। बाप तो बाप, बेटवा बैठा कहाँ? अरे भैया। मार, मार सारे के, मार अरे, सारे के। मार, हाँ, मार सारे के। मार सारे के, हाँ, मार सारे के। मार, मार सारे के। हाँ, मारा, हाँ, मारा, हाँ, मारा, हाँ, हाँ, पहले रहा, हाँ, पहला, ई ना ओझे, ई रावण के ना ओझे, ई जैसे मच्छर, जैसे माटी झारत हाँ हमरे भैया हो। सुन ले पहले, रावण के मारी बने ना, राम के आवे के पड़े, तोरे सब बस के ना आई ना। देखा जान ले, और सुन ले पहले, पहले सुन ले। कुल मिलाई के मंदोदरी चाही जहाँ गई हो, तहार बहिन है मंदोदरी। हम तहार जीजा ही, चुपचाप से भलवंशी चाहा तो विदाई कइ दे आराम से। तुहू तहार हाँ, तुहू का, और तोहरे बापो कहत ही, दोनों ने कहत ही लगे विदाई कइ दे। विदाई हो। हाँ? विदाई हो। कितना भैया दे दे? कितना भैया, कितना भैया जुड़ा है? 33। हम कहते विदाई कइ दे, लागे ही ना विदाई। हाँ यार, 33, विदाई होबे करे। जा जिन करा। जा, विदाई हो, जा। ना होए ना? हाँ। ठीक है, हम जाते ही। जा, जा, जा। अरे, हम जाते ही। जा, जा, जा। हम जाते ही। जा। तोरे घरे आए हैं ना शेर बनते हैं। जा। हाँ, लेकिन एक बात जान ला, हमरा यहाँ देखाई जिन पड़ा। कथा की धमकी ये देता। अरे हो देखा, अरे हो देखा, हो देखा। अरे राम हो, बाप पूत मारत हा। मार, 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 मार। अरे राम हो। अरे, अरे राम। ए भाई, भाई। अरे, अरे, अरे राम हो। ए आ देख, ए आ देख। सुन लो पहले, सुन लो पहले, देखा, हम देखा मारपीट ना करे चाहते हैं। अगर सुलह सपाटा से विदाई के देबे तो ठीक बा। ऐसन बा? हाँ। विदाई ना हो, जब तू कहते है विदाई ना हो, जा जो तो कर हो, जा कह ले। सुनीता पटेल मिर्जापुर, हाय। हाय, लेकिन देखा, हम मंदोदरी कहने आए बाटी, ए मंदोदरी के बाप हा, आ इनके भाई हन। आप सब बतावत जा, हमरे मेहरारू के बोलाए के पूरा गाँव के धान कटवावत हन। ए भैया, ई पहले समझ ले, बना है रावण, और न खियावे न पियावे के, जाके कतौ वही बतलाए, कतौ वही गाँव में, कतौ वही गाँव में, इनके ये मेहरारू काहे ना बतलाई? हमार मेहरारू है, काहे ना बतलाई हम? तू अपनी मेहरारू बतलात है? हाँ, और का? जा गाँव वाले में रिश्तेदार कुल मिला के तोसे ना मतलब बा। हाँ। तोसे हमार कोनो मतलब ना है ना। ए, ई सब का बा? अपने बेटवा के रोक ले, हाँ, बताए तई। अब इनका ऐसे काम करा। हाँ, कैसे करो? फांसी लगा दे। हाँ, हाँ, फांसी लगाई दे। लगा दे फांसी। अरे बाप रे। ओ, वह देखा, फांसी लगावत है। ओ, वह देखा। टांग ले। ओ, लौंडा आओ। दोनों जने टांग ले, वैसे उठाए के, ये का जान ला। मार, मार, मार। रावण के मारे भी तो जानते हैं, राम क्या करे। ये का जान ला। हम कहा था, इतना मन बा तू सब। अरे, हाँ, हाँ। ए, इतना मन बा तू सब। ए, आवा। अरे, है क्या का? इतना मन बा तू सब। मार, मार, तू हाँ, आवा, आवा, मारा। आवा, मारा, मारा। बड़का मरवार भरा, हाँ? आवा, भाई। ए, ए। ए, भाग। सही, सही चीज में क्या यार? हाँ? का करबा? का कहता है? ए, धीरज पटेल, कहते हैं, "हाय रावण भाई, कैसे हो?" सब ठीक है धीरज भाई, यही कि मैं ससुरारी धीरेंद्र पटेल हैं, हाँ? धीरेंद्र पटेल। ससुरारी आए रहे भैया मंदोदरी कहने, विदाई नाई करते हैं सब। विदाई नाई करते भैया, हम जात है छूछे हाथ। पुलिस उलिस लिया के आवत ही। आ कोर्ट कचहरी कुल होए का जान। पुलिस ना फुजूस, पुलिस हम खुदे ही है। हाँ, हाँ, जानते हैं पुलिस तू यहाँ ना। और हम जाते हैं भैया, है। और हम जाते हैं, काहे मारा था? जो हम कह दे, हम जाते हैं। इनका कुल कपड़ा उपड़ा उतरवाई ले, आ इनका मुँह में करिखा लगा के भेजा। भागा। करिखा लगाए के? हाँ, भागा यहाँ से। बा हिम्मत। इनका गधा बैठा बा। बा हिम्मत। और का? ए, राम का करे, रावण के हाथ लगावे से पहले सावधान सोचे। ए, ए, हम कहा तही दोनों जने के ऐसे धक दबाए दे भाई। ए, यार, देखे, दोनों जने के। एक हजार। अब, अरे, ओ, देखा, ठीक है, ठीक है, जाते, जाते, जाते। भाग, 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 भाग। जाते हैं हम। भाग, भाग, भाग। हम जाते हैं। भाग ना भाई, झाड़ू हम मार। जैसे सुनो, पहले हम जाते हैं। हमको जाए दे। ठीक है, भाग, भाग। लेकिन एक बात जान ले, हाँ। भाग। जाते ही। भाग, भाग। एक बात जान ले। भाग, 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 भाग। ए, हो, कहाँ? ए, आई है, बहुत सारी बात। इनका ये निकाल दिन जा, सावन भादो, माघ पूस खिचड़ी तक, मार मार के भूसी में, कुछ ना उठाए तो भागल ना बहुत सारी वाले, मार जा तो। ए, इनका सुनीता का सही वीडियो दिखाता ही नहीं। देखिए, हमारे जितने भाई इस वीडियो को देख रहे हैं, आप सभी का स्वागत है। 186। हाँ? 186। तो हमारे भाइयों, हम आए रहे आने मंदोदरी का, लेकिन मंदोदरी के पिताजी विदाई नाहीं करता हाँ। मंदोदरी के भेजे हाँ खेते में, जब सुनिस कि रावण आवत हाँ आने ना, चली गई खेते में। बतावा, करे के चाही? उनकर बाप जो रही, बतावा, लाठी उठा के मारत हाँ बाप पूत। अगर हम चाहे होइत ना, बाप पूत को ही मसल देत, लेकिन भाई ससुर जी यहाँ सार हैं हमारे, कुछ सोचे के पड़त है। लेकिन एक बात जान ला, रावण के मारे बदे राम के आवे के पड़े, बाकी केहू के हिम्मत ना मारे क्या? धीरेंद्र कहते हैं, हाँ, वीडियो में हम भी आए। अरे आइए भाई धीरेंद्र भाई, आइए भैया, बहुत मुसीबत बा हमरे ऊपर। हमार मेहरारू छीन ले गए हैं सब, सब छीन ले गए हैं। हेरत ही मिलत ना, ससुरारी आए, बतावा, लड़ाई झगड़ा होत बाटे। कहते हैं वीडियो नहीं आता आपका। वीडियो मेरे मित्र बन चुका है, कॉमेडी वीडियो, वो जो है कल लॉन्च होगा, कल लॉन्च होगा, जो कि सरहज के हाथे बहुत मार खाए हैं, जो कि हमारे पिताजी, जो रावण के बाप है ना, जैसे हमें भेजते हैं कि जाके तुम मतलब अपनी पत्नी को लिया के आओ, लेकिन मैं पत्नी के यहाँ नहीं जाता हूँ, मैं अपने सरहज के पास चला जाता हूँ। और सरहज जो है बिठा करके मुझे वो पकौड़ी सकौड़ी दुनिया का गड़बड़ खिलाती है। उसके बाद जो है बाप भी हमारा वहाँ पहुँचता है मेरे पीछे करते करते। इसके बाद वहाँ पर लड़ाई हो जाती है बाप पूत में, रावण और रावण के पिताजी में। उसके बाद सरहज जो है उसे डंडे से मारती है हमारे पिताजी को, और मैं जो है चुपके से वहाँ से निकल जाता हूँ। और मेरा बाप जो है रास्ते भर गाली देते हुए मुझे दौड़ाता है, लेकिन नहीं पाता है। मेरे मतलब वीडियो बन चुका है, वीडियो कल लॉन्च होगा, कल लॉन्च होगा वीडियो। वीडियो डंके के चोट पर हमारा वीडियो बन चुका है। इस लाइव में आप सभी को मैं यही बताता हूँ, कल वीडियो लॉन्च होने वाला है। मेरे भाइयों, मैं आपको दिखा दे रहा हूँ यहाँ पर कितने लोग हैं। भाई जरा दिखाओ, जरा दिखाओ। ये का कहत हैं हो? कौन? कहते हैं जो हम भेजे थे वह मिला आपको? कि नहीं? जी, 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 धीरेंद्र भाई, मिला। आप जो व्हाट्सएप पे जो अपना जो कहानी बनाए थे ना, वो मुझे मिला और हमने मतलब उसको देखा। और आप लोग देख सकते हैं, इतने आदमी यहाँ पर हैं। मेरे साथ अन्याय हो रहा है, मेरी पत्नी को छुपाया गया है, ये लोग छुपा के रखे हैं। और मंदोदरी की माता जी, आइए दिखाता हूँ, ये रही मंदोदरी की माता जी। ओ माता जी, ओ माता जी। हाँ बेटवा। प्रणाम। प्रणाम। ई बतावा, हाँ। तोहरे पति देव, हाँ। आ तोहार बेटवा, हाँ, हमका ना चिन्हन, बहुत मारे हैं। वो काहे के? अभी बतावा। हाँ। जब ससुर जी गए रहन आने मंदोदरी का, हाँ। हमसे कहे, "रावण भैया एक हफ्ता में पहुँचाए देबे।" अच्छा। हम तो सोचे केवल अपने धान कटइहीं। हाँ। लेकिन ई बतावा, हमरे मेहरारू का लियाई के आयन, पूरा गाँव के धान कटवावत हैं। का करबा बेटवा, कमाए के समय है, कहे चार दिन कमाए ले बिटिया तब जा। अरे केस थोड़ी होत, हमरो धान काटे के परा बाटे, हमार के काटे, तू सब कटबा चल के? हाँ बेटवा, चल के काट दे, जा। अरे हाँ बेटवा, चले काट देबै। हाँ, ऐसे तो निक निक कहा तू, आ जा तू तो ना काटे। हाँ बेटवा, काट देबै। हाँ, हमें बिटिया के लेके चलबै, माँ बिटिया काट देबै। नहीं, हम कुल मिला के अपने मेहरारू के लिया या, मतलब आई बाटी आने, यही लागे विदाई कइ जा। आ जहाँ छुपाए हो लिया चली अब हमका। हाँ, चला, चला बैठा, चुप मार के चला, चला। बैठब ना हम। हाँ। तहार पति या तहार लड़िका हमका बहुत मारन दुनो लाठी के। तब जा, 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 सुबेरे जाए। अरे हम बहुत समोख के है, हमार सार है ना, हाँ, हमार ससुर जी हैं, हम हाथ ना उठाए, लेकिन वो सब मारत गए हमका। बतावा, करे के चाही? अब भाई हम चाही ना, जाके थाना में रपट लिखाई दी ना, सबको टांग के चला जइहैं, सब टांग के चला जइहैं 13 भाव में। हाँ बेटवा, सही कहा था, सही। लेकिन हम ना चाहित कि अपने रिश्तेदारी में, हाँ, पुलिस थाना के कोर्ट कचहरी होई, ऐसी बेइज्जती होत, बदनामी होत है। ती बताओ, मंदोदरी कहाँ बाटी? मंदोदरी कतौ गई होइहैं, देखा तो दुबौली आवत है, अपन कुछ सामान खरीदे गई होइहैं पहिरे ओढ़े के। अब देखा, झूठ जिन बोला, झूठ जिन बोला माता जी, तू झूठ बोलत बाटू। का करती है? हमरे मंदोदरी तू धान काटे पठे बाटू केहू खेते में। केहू खेते में ना गए बेटवा, आज दिन है शनिचर, बाजार है, गए बाटे बाजार करे। अकेले बाजार करे गई बा? अरे गौना के गए ने दू चार ठे, और तहर छोटकी सरहज गई बा। सरहज कहाँ गई? सरहज से जौन झगड़ा भवा, अलगौझी भवा उनसे। ना, जो लड़के सरहज है ना, वो साथे गई। हम कुछ ना जाने। जब तक वो मोटकी ना आए, तब तक हम जाब ना। अब बिना लिया के जाए, हम ये जोड़े वाला नहीं है, का जान लो। एका जान लो, हम यही मोहारा रखाओ, यही तोरे मोहारा के बैठम। आ जब तक मोटकी ना आए, तब तक हम डोले वाला नहीं है। हाँ, रखावा मोहरा, मोहारा, मोहरा रखावा, मोहा। एका जान ल्या, बतावा ले, जना बतावा, दू जना बतावा, लाठी उठाओ तो है भाई साहब, ए। हाँ? ठीक है बा। हाँ। ए माता जी, ए माता जी, सुन लो पहले, पहले देख लू। हाँ? ए, क्यों ना? सुन लो पहले। देख लो अपने बेटवा का, संभाल लगा तई। संभाल लगा तई इनका। सुन ले पहले। हाँ, सुनो। सुन ले पहले। वो कहा था, चला खटिया बैठा, मोहरा म जिन बैठा। अच्छा, खटिया बैठा का तो झाड़ू उठाई के? जब कहा था, मतलब, जीजा ना सुनता है, तो चली झाड़ू ले। हम कहा था, झाड़ू कत रख दे? अच्छा, खटिया बैठा। तेला कत रख दे झाड़ू? हाँ, चला खटिया में बैठा। कौने खटिया बैठा हुआ हमका? कहो खटिया बैठा हुआ था? बेटवा मारे महतारी हमें जौन है। खटिया बैठा। हाँ? खटिया बैठा हुआ था हमका। खटिया बैठा। ठीक है, खटिया बैठा था ही। लेकिन जब तक मंदोदरी आई ना, तब तक हम डोली वाला नहीं बाटी। हैं? एका जान ले। बड़का लड़ाकू भा, हाँ। हम मारे दौड़त हाँ, झाड़ू उठावत हाँ, कोची उठावत हाँ। सुनीता मिर्जापुर, हाय। हाय, हाय, हाय। सुनीता जी, आपको नमस्कार, आपको प्रणाम। मैं बहुत परेशान हो गया हूँ, मैं बहुत परेशान हो गया हूँ। ये मेरी मंदोदरी जो हमारी पत्नी है ना, वो भाग कर आई है अपने नैहर में और पता नहीं कहाँ छुप गई है। इसके नैहर वाले धान गेहूं कटा रहे हैं खेतों में। जब सोचन कि रावण आई है आने, अब तू बतावा। अब देखा, चाहे जवन हमार लागा, आजी हो, चाची हो, काकी हो, मामी हो, चाहे जवन हो, हाथ जोड़ के विनती है, हमरे साथे गलत होत बा कि नाहीं? हमरे साथे गलत होत बा कि नाहीं? होत बा, का करी? अभी बतावा, हमार मेहरारू ये सब गए न कहें रावण विदाई के एक हफ्ता में पहुँचाए देबे। आज एक महीना होई गए। हमरो धान काटे के बा नैहरे में हमरे घरे। उ के काटे? ये सब कटी हैं? लिया, लिया, कटाया। कहाँ से लियाई जाबे? बाप, बेटवा, महतारी सब मारे खाए दौड़त हैं, लाठी उठावत हैं। देखू ना भाई, अरे तू उनके गाँव के हो, तू हूँ ऐसे हो, हम जानते हैं सबका। हाँ, केउ हमरे होरी न बोलबा, केउ हमरे होरी न बोलबा। हम बहुत गुस्सा चुका ही। अगर आ जाए मोटकी ना, हम कहा थे अगर मोटकी आ जाए, अगर मोटकी आ जाए तो मोटकी के लख लख किहीं लागे वहीं मारब करिहाँ यहाँ पे फटाफट, फटाफट। हाँ, जितना ओकर बाप भाई मारे ना, कुल सूल हो जाए। जितना उनकर बाप मारे हैं ना, हम मोटकी से कसर लेबे। हाँ, कितना दिखत है? 88। भैया, हम का बताई, बहुत अन्याय होत बा हमरे साथे। आप सब जितना देखत है भैया, कमेंट में लिख के बतावा, हमरे मेहरारू के सब लुकवाए देहन भैया, आई यही आ नहीं। भैया, हम बहुत परेशान हैं, बहुत परेशान हैं, का बताई हम। ये मोटकी न जनी कहाँ चली गई? ये भेजे, ये भेजे। हाँ, वही भेजे, सही है। 90। अरे भैया, भारती पेंटर, ए भारती जी, अरे उठबा, हियाँ, और आई यार, आई जा। भारती जी, आ जाइए। इतना जाना का, आई यार, खड़ा हो यार, कि प्रमोशन हो जाए कुछ। चलो, टेंट लगा, खड़ा हो। आई जा। टेंट मेंट से। भारती जी, आओ यार। भारती जी लजात हाँ, मेहरारू भया हाँ। हाँ। जरा अब इधर से फ्रंट वाला देखिए, आप लोग देख सकते हैं मोटकी इसी घर में है। मेरे भाइयों, मैं बहुत ज़्यादा परेशान हो चुका हूँ और पसीने से एकदम तर हो चुका हूँ। वो क्या है, मैं अपने यहाँ ससुरारी आया था और मंदोदरी के आने, लेकिन मंदोदरी नहीं है, पता नहीं कहाँ चली गई है। भैया देखा, लंकापति रावण है, लेकिन बाप पूत मार मार के, मार मार के हमका एकदम भूसा बनाए दे हैं। तो भैया, आप देख सकत हैं ना, सब बैठा हैं, गाँव वाले सब देखे बैठा हैं शूटिंग। ये सब गाँव के मनई यहाँ शूटिंग देखे बैठा हैं। आज ही बैठी यहाँ तमाशा देखत यहाँ, ये गरियावत होई हैं। मन ही मन में। हाँ, मन ही मन में। अरे कहा जो मार भगवती गाड़ के और। हाँ, हाँ, देखा था या मंदोदरी के भाई यहाँ है। मारा भगवती गाड़ के। भैया, अरे देखा। मेरे भाइयों, इस वक्त सुनीता पटेल जो है यहाँ हमारे साथ में जुड़ चुकी हैं। आपको नमस्कार, हमारे लाइव में आपका स्वागत है, आपका हार्दिक बधाई, बहुत बहुत धन्यवाद। और यहाँ पर जो हमारे कैमरामैन हैं, यहाँ पर बैठे हुए हैं शुभम, शुभम। और वो जो लेटे हुए हैं वो पेंटर। वो हमारे साढ़ू हैं। हाँ, यानी मंदोदरी के जीजा। हाँ, वही तो कुल के है ना। वही लियाए खियाए न, बतावा भैया, लियाए के भाग के हियाँ ससुरारी में चला आई यहाँ। अब मंदोदरी न जनी कहाँ गायब हो चुकी हैं। और या उनके माता जी हैं भैया, ये कुल करवाइन हाँ। फुसलाए बहकाए के लियाए चली आइन, विदाई करे के मारा जौन आए आनु मोह कइ लेती यहाँ। मनई देखत हैं तो का, बहुत दूर दूर से सब देखत हैं। और यह देखा, ये गाँव के हैं, ये गरियौता यही मनन मन, रावणवा भगवती लूटा आई के बाटे। हम ना गरियावत ही। हाँ, तब के गरियावत बा? कहो हम इतना मारा जाता ही। मारा जाता है। हाँ, तो हम ससुरारी आई के लतखोर खुदे ये। सही कह रही हैं आप, मैं लतखोर हूँ। लेकिन क्या करें भाई, जिसकी औरत अगर भाग कर यहाँ नैहर में आए। हाँ, बिल्कुल, हम डंडा पावत ही, लेकिन अब हम बहुत परेशान ही। हमार भैया लोग, आप सब जितना देखत हो, आप सबका भैया देख ले, हाँ भैया। हमारा ये चलता ना, ऐसे नकल करता ना, पूरा गाँव फाड़ता। अच्छा, तो यहाँ पर काफी सारे शूटिंग देखने वाले हैं, यहाँ गाँव के भी लोग हैं। जनता देखत रहा। अरे लाइव में से मतलब सब देखत हैं। रावण में रहे चाही लक्ष्मण राम। रावण न मारत तू भैया, धनुष बाण चलावत। अरे, ई सब बनाए, ई सब बनाए दे, ई सब। सीता का हर ले गए। हाँ, कब्बे नहीं देखावा वीडियो में इनका। सीता का हरण कैसे भा? समझते हो तुम अपने आप को? सीता का हरण ऐसा में जानते हो बहुत। ये जाने थे कि मैं सीता का हरण किया था, इसलिए हमारे साथ भी ऐसा हो रहा है। हमारी औरत का भी हरण हो रहा है। हाँ, हमरे औरत को उठावे वाला हमार साढ़ू वहाँ। ए, आ बाटे ना। क्या बोल रहा है? हाँ, जिन करा, हमार मेहरारू कहाँ बाटे, ओका बतावा। भैया, धान कटावे भेजे है भैया, ठेका लीन है हम। अब ना जात हैं तो का करी हम? अरे, तो अपने मेहरारू भेज दे होता, हमरे मिली ना। आय उ मोट आय, टाट आय, ओकरे ओतबो न करे। अच्छा। ई के मारा भेजे आई भैया। अच्छा। मेहरारू। ए, या देखा या, भैया, ये बहुत कलाकार हैं। मंदोदरी के भाई, आप क्या कहना चाहते हैं? आपको 150 आदमी इस वक्त मतलब आपको लाइव देख रहे हैं और हजारों व्यक्ति आपको लाइव देख रहे हैं, आप क्या कहना चाहते हैं? आपके जनता को हमारी तरफ से प्रणाम। अरे, कुछ गरिया उरिया जा हमका। गरिया ये बेन जा लाठी मारब तब से गरिया अब ना। अरे बाप रे, तो यहाँ पर मतलब काफी सब हमसे परेशान हो गए हैं। भैया, अब जितनी जल्दी हो सके हम ये से निकलब। कहाँ से ना निकलब ना, अब दूसरे गाँव में आके अगर गुंडई दिखाओ, ठीक ना है ना। हाँ, चार लाठी और पाऊ। हाँ, चार लाठी और पाऊ। चार लाठी और मिल गई। हाँ। चल, ठीक। वैसे भगवान ने हमें इतना कला दिया है, मैं अकेले 100 पर भारी पड़ सकता हूँ, लेकिन भैया रिश्तेदारी आए ना। रावण भैया को हमारा प्रणाम, डीके बिन तराम वाले। अरे डीके बिन, डीके भैया, आपको नमस्कार, प्रणाम भैया, और दिवाली की एक्स्ट्रा शुभकामनाएं हमारे मित्र। भैया, ये तराव से बोलते हैं, डीके, डीके मतलब तराव कहाँ बा? कि कहाँ बा तराव? तराव कहाँ बा? हमको नहीं मालूम। भाई, दुनिया बहुत बड़ी है, आप कहीं से भी हो, आपका स्वागत है। ए, तराव कहाँ बा हो बूढ़ा? तराव कहाँ बा? तराव। बिंद तराव। बिंद तराव। अरे भगवान। ना जानता है। रावण के तो मोछिया हेराई गई आई है। अब मोछिया भाई बहुत मारा गया, तो का पता चली? कब? तुम्हार सही आवा। हाँ, बताओ। तुम्हार साढ़ू या। हाँ, रह जा, हाँ, बताओ। तोरे चक्कर हमारे इतना पेलाई भाई। हाँ। नहीं आवा। तो जब गलत काम करबत पेलाई होबे करे। अच्छा, ये बताओ, कौन हम गलत काम के? अरे, तू तू हमरे मेहरारू के फंसाए ले हा। के? फुसलाई बहकाए के, तो कतो बाजारे टहरावत है, कतो धान कटवावत है, करे के चाही? अरे, तो का करी, रात मोट टाट आए, सड़ुआइन, तो का करी? अच्छा, यहाँ देखो, डीके बिंद भैया कहत हैं, हम प्रयागराज, मतलब इलाहाबाद से बोलत हैं। हाँ, हाँ। आप इलाहाबाद से देख रहे हैं भैया, इस वक्त कितने आदमी देख रहे हैं आपको? 1000। अच्छा। अब आप बताइए, हमारे इतने भाई देख रहे हैं, आपने हमारी औरत का हरण किया है। हाँ, हाँ, हरण करी भैया। अब भैया, कहाँ हरण किया तू? भैया, मोट टाट देखानी है, हम कहे भैया, अब ऐसी बढ़िया दूसरे के मेहरारू का ऊपर सड़ुआइने नहीं है, सड़ुआइने चले। अरे, हमारे ही राजू। अरे, तो राजू, तोहार हो, हमार हो, जैसे तोहार वैसे हमार, तो कहाँ पाई हम? एक इतना कहबा कि अपन मेहरारू हमका दे देबा। ना, ई सब काम नाहीं ने। अच्छा, तो केवल तू हमार धान कट जाए, सेवा सत्कार मार कई दे, बीजा कई दे। अच्छा। हाँ। अरे चला तो, हाँ, अबे थोड़ा भी। हाँ, चलत ही, चलत ही। रचे माचिस दे दे। हाँ, हाँ, माचिस दे दे का। माचिस दे। पकड़ावा रचे। माचिस होती दुनिया को आग लगा देता ना। दुनिया हसीनों का मेला, दुनिया है झमेला। टोई, टोई। ला, धरावा। हमारे सभी भाइयों को, रावण को प्रणाम, जो कि वीडियो बन चुका है, फनी कॉमेडी वीडियो बन चुका है। बहुत जल्द ही वीडियो लॉन्च होगा, कल वीडियो लॉन्च होगा। कल वीडियो जो कि लॉन्च होने वाला है, आज जो है शूटिंग हो गई है, आपको लाइव दिखा रहा हूँ। ए, छेनी मार रहे, खा ले। हाँ, ये बोल रहे हैं भैया, क्या बोल रहे हैं? देखिए भैया, प्रयागराज से ये बोल रहे हैं, साढ़ू भाई गलत कर रहे हैं। साढ़ू भाई का करे भैया, सड़ुआइन तोहरो होए तो भाई पतरवार होए दिन लिया जाए, मोटवार होए तो लिया जाए भैया। काम करावा दबक के, कटवाई खूब धुआंधार चल, अपनो कटवावा, दूसरो कटवावा। अरे साढ़ू यार, आते हम थोड़ा जगवत ही। और राय दादी का का हो जाते तो का तो टंगवा देते पुलिस थाना में। लेकिन एक भैया, इनका लई जाओ वहीं खरबंदा चौराहा इलाहाबाद में, उनका ही घसीट के मारा है। इनकर मोछ होछ गई बे गायब होई। हाँ, गायब तो कह दे। हाँ, इतना लतियावा गए हैं ससुरारी में, गरहन हियाँ सरहजी के लगे जइहें, वहाँ जइहें, तो इनकर केउ न छोड़े, बची रहे इनकर। अरे, तो हाँ? सरहज, लेकिन एक बात है, हमरे सरहज बहुत निकी हैं भाई। देखा, सरहजी किए गए, हाँ। ले आए एक लोटा पानी। हाँ, कोई चार ठी सड़ुआए रहेन। हाँ। लेके दौड़े रसगुल्ला। एक एक रसगुल्ला, दो दो रसगुल्ला मुँह में डालिन। आ ये जाने कितना मजा आए, इतना सारी रात कुल रहे। मजवा तो निकरत बा अब। हाँ? अब निकरत बा मजवा ना। अरे भाई, मजा का निकरा? गया ना? बहुत पेला गए, बहुत पेला गया। बहुत पेला गए। अब ऐसे पेला जात रहा बा। अब आया दिन दोबारा यहाँ। अरे, ऐसे कहा भैया, देखा। पूरा धान, पूरा सेमारी के, भाई लोग दिखाई दे, सेमारी दिखाई दे। आवा दिखाई दे भैया। ठेका ली नहीं इतना सब। भाई, काटे। हमरे साढ़ू भाई ठेका ले हैं इतना। मंदोदरी से कटाओ। ए, आ देखा कितना बा। हियाँ आवा, देख ले जा। ए भाई साढ़ू, हियाँ आवा। ए, हमरे साढ़ू कितना ठेका ले भाई। ठेका भाई, ये सब ठेका ली नहीं। अब ई सब जितना धान पूरा दूर दूर तक देखात बाटे, 4 कोस दूर तक, ई सब हमरे साढ़ू जी ठेका ले हैं धाने का। मोट के चल पाए ना भैया लोग, का करी? अरे और केहू का अगर काटे के हो या मान लो कुछ दिहाड़ी पिहाड़ी हो, बताए देना, चला हम काटे। के का? इनका सबको। इनका सब भैया? हाँ। आप सबका प्यार दुलार बना है, ये इतना बहुत बड़ी बात है ना? धान कटौबा का ना, धान ओन तो से ऐसा कटवाऊ। भैया लाइक करा, सब्सक्राइब करा, इनका भैया आगे बढ़ावा। ये झटका फटका भैया, इनका वीडियो जल्द आज रिलीज भा बाटे। नहीं, आज बन चुका बा, आज बन चुका, आज बन चुका बा, कल रिलीज होए। कल रिलीज होए कि सढ़ुआइन के हाथे मारा गया ससुर जी। मतलब सढ़ुआइन, हाँ, ऐसे ना, ऐसे बा बढ़िया से वीडियो बनाई। तो वीडियो बन चुका है। भैया, हम इनके साथे काम करी थे, अब हम थोड़ा लेट होइ गए। भारती पेंटर पट्टी, इनहु वीडियो देखा जाया। भैया, हमारा यूट्यूब चैनल है भारती पेंटर पट्टी। हाँ। पट्टी मार दुकान है, मिलावा सामान मान लई आई थे। हाँ। मौर्य स्टिकर खिए से। अब भैया लोग हमारा वीडियो देखिहैं। डीके भैया कहत हैं, सढ़ुआइन का सेवा करो, साढ़ू भाई को कबाब और शबाब का व्यवस्था करो। कहाँ शबाब के व्यवस्था करी भैया? रावण है, रावण है भैया, मायावी है। ए, सुन, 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 ए, आवा चलिए, अब तू साढ़ू, साढ़ू है, चला बकरी चोरावा जाई। ए, या देखा, ये बकरी बा यार। हे भैया, चलते बकरी चोरावे, बकरी। हे, या देखा, या चरत यहाँ, या। या एक व्यवस्था होए, रात के टाइट हो, अब दोनों साढ़ू कि सुन, सुन, पहले केहू दिखात नाहीं है, केहू दिखात नाहीं, चले का फंस गया है। चल, एक भाग चली बकरिए का। हाँ, हाँ। भागी? लूट ले। एक काम करा, तू है ना, ऐसे दिखावत रहा, हम बकरी चली पकड़ी, ऐसे दिखावा, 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 बताइए। देखो, वो आवत नाहीं ना? नाहीं, केहू नाहीं आवत है। केहू नाहीं आवत है ना? नाहीं। चला, आज एक पार्टी होए। चला, आज एक पार्टी होए। मंदोदरी खट के आई है, गोड़ ओड़ मिजवाऊ बंसी। यार, हे, हाँ? एकर लेग पीस बहुत बड़ा है। हाँ। हाँ, ले चली का? हाँ, तो, अरे, ले चला। हाँ, उठाई है? हाँ, उठाई ले। भैया, देखा, बकरी चोरावत है, केहू बतावा जिन जाया भैया। ए, ये देखो, दुई बकरी के साथ मिली यहाँ। ऐसे काटी का? कहाँ करकरा दिया? ए बेटी, ये देखा बकरी हो, तुम फंस गया, हमारे छोड़ा इधर से। आवा। भैया साहब, बताई? सर्दी बहुत तगड़ होइ गई है। सर्दी होइ गई बा? हाँ, सर्दी होइ गई है भैया लोग। अब बिना तारीख माने ना, और रात के मंदोदरी आई हैं। अच्छा। गोड़ हाथ मिजवाऊ बंसी, सर्दी दूर भगाऊ, इनका सब बाग व्यवस्था कुछ न होए। हम शुद्ध शाकाहारी है भैया। हम रावण, हम कलयुग के रावण ही, शुद्ध शाकाहारी ही। देखा भैया, आज हम ससुरारी में बहुत मारा गए, झूठ न बोलब। हमरे साढ़ू हमका बहुत मरवाए देहन। आए रहे आने, विदाई नाई भई। लेकिन अब भैया हम जाब हियाँ से। या बाटिन सब। चलते। कितने लोग जुड़े हैं? जुड़ा है, हाँ। गाना दिखावत रहा तब तक। किसको? हमरा के उतार दे यहाँ। उतार दे। ओकरे बाद डिस्को डांस के लिए। भैया, डीके बिंद तराव वाले, 786। का कहता हूँ? कब्बे बोले। इलाहाबाद से बोलते हैं। हाँ। का कहता है? का कहता है? साढ़ू भाई, आपको भी प्रणाम। नमस्कार, प्रणाम भैया। ए, देखे भैया, कहा था साढ़ू भाई प्रणाम। और तोका प्रणाम कहा था। तो का? तो का साढ़ू भाई? नहीं। और का? दिखावा, दिखावा भैया का। हाँ, देख लिया। भैया, शूटिंग खत्म होइ गई बाटी, वीडियो बन चुका है, बिहान भैया पब्लिश होए। अच्छा। लो। फिर कल लाइव आओ, 10 बजे, 10 बजे आउगा? हाँ, 10 बजे हुआँ आए। हाँ। हाँ, कल हुआँ शूटिंग होए और वीडियो बने। कौन वीडियो ना दिखावत है? अरे। ये से, हाँ, ना, नहीं, अच्छा। ना, उल्टा कर रहे हैं ना, तब कर रहे हैं। हाँ, अब बतावा। भाई लोग, कल वीडियो का दोबारा शूटिंग होगी, उमा हम सबका वीडियो बनेगा और रावण भाई का भी बनेगा। उसमें मैं किरदार का रोल करूंगा। और आज तो नहीं पहुंच पाया, पट्टी से थोड़ा लेट हो गया। अभी मैं पहुंचा हूँ, अब जी। आधी सीन खत्म हो चुकी थी, इसलिए मैं नहीं किया। बिल्कुल। हाँ, रावण भैया के अच्छे ध्यान दे रहा। हाँ। कलयुग में यही है, इन्हन के रुद्र अवतार है। हाँ भैया। हाँ। कलयुग के रावण है, लेकिन बहुत मारा जाता है, बहुत मारा जाता है। भैया, कलयुग में जइहें, जब छिनरई करिहें तो मारा जइहें, ये भैया का करते हैं? मेहरारू के चक्कर में बहुत मार पड़ता है। हाँ, मार खाबा भैया। जब इनकर भाग जाए तो दूसरे खेरिहें तो मार न खाइहें भैया। अरे। आपन बचाई न पावत है, दूसरे को खोखला करे के लखत है, का करिहें ये? अच्छा, अच्छा। निकलत है ना अपन मेहरारू के लिए और जात है, मतलब कि अपने सरहज के लगे। सरहज के लगे। हाँ, हाँ, का कहेन? भेज जात है पुतहु लिया और जात है ना अपने सरहज के लगे, सरहजी से भेंट करे। हाँ। तो का करी जब मेहरारू वही लायक ना आई ना, हमका ना आई मानत, हम गरियावत रहत हमेशा। सरहज तो लायक लायक तो का मानत है सरहज। हाँ, सरहज मानत यहाँ हमरे। हाँ, इका मतलब सरवा सरहज एक तू पटाई ले है। अरे तो का जानू रावण के, रावण जवन है एक नंबर के। रावण, रावण हूँ मैं। एकदम, एकदम चिल्ला दे। हाँ। रावण, रावण, रावण हूँ मैं। हाँ, ले। फौकल मारा। दशानन, रावण, रावण। रावण हूँ मैं, रावण हूँ मैं, कलयुग का रावण। दशानन रावण, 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 रावण हूँ मैं, रावण हूँ मैं, रावण हूँ मैं। हाँ। ले। हाँ। ले। आप सभी को हमारे तरफ से प्रणाम और नमस्कार। दिखाओ भैया, देखो, देखो मित्रों, अब मैं कपड़े उतार रहा हूँ। मैं कॉमेडी वीडियो बनाने आया था, जो कि बन चुका है। बहुत बढ़िया है दोनों साढ़ू भाई साहब, आप लोगों का वीडियो। कौन गुड कह रहे हैं? इवनिंग। कौन कह रहे हैं? अरे, वो नहीं, डीके बिनतरा वाले। बड़े भैया, देखा, कॉमेडी वीडियो बन चुका है, कल लॉन्च होए, कल शाम 5 बजे वीडियो मतलब पड़ जाए कॉमेडी वीडियो। ये तो लाइव आए। हाँ? भैया, ये माता जी। भैया, देखा, ये लाइव दिखावत है, लेकिन देखा, कॉमेडी वीडियो बन चुका है। कल शाम 5 बजे हम जो है लॉन्च कर देंगे उस वीडियो को, और आप लोग देखिएगा, बहुत ही बढ़िया और कॉमेडी से भरपूर वीडियो बन चुका है। आप लोग सपोर्ट करिएगा, ध्यान दीजिएगा। हमारे जितने भाई देख रहे हैं वीडियो को, कॉमेडी वीडियो बन चुका है, बहुत दिनों बाद रावण का वीडियो बन चुका है। कल जो है शाम 5 बजे वीडियो लॉन्च होने वाला है, कॉमेडी वीडियो। आप लोग तैयार रहेंगे देखने के लिए? तो कल शाम को मेरे मित्रों, अभी मैं पोशाक उतारने वाला हूँ, मैं दिखाता हूँ। ये रहा ये पोशाक भैया, यही पोशाक ना 2500 रुपये खरीदे रही वाला पोशाक रावण के। और ये पीछे के वर्दी है भैया, पूरा सेट मिल रहा है 3000 का। अब भैया ये गर्भ झांके को बताई दे अपने। मेरे मित्रों, हम लोग झांकी भी खेलते हैं। आप जिन भाइयों को झांकी अगर करवाना हो शादी ब्याह समारोह में, तो हम लोग जो है झांकी करवाते हैं, जो कि लड़कियाँ भी साथ में रहती हैं। मतलब बहुत, मतलब हम लोगों का पूरा ग्रुप है। तो अभी साढ़ू भाई से कुछ, मतलब आप उनको साढ़ू दिखाइए, भाई, आप कुछ बताएंगे। भाई, झांकी के बारे में बताइए कुछ। भाई लोग, हम झांकी भी खेलते हैं, जिस तरह का आप चाहेंगे, कॉमेडी चाहेंगे तो कॉमेडी दिखाएंगे, भक्ति चाहेंगे तो भक्ति दिखाएंगे, जैसे आप कहेंगे वैसे मैं भी झांकी लेकर आता हूँ। आप लोग हमें याद कीजिए, हम सेवा करने का और पूरा मनोरंजन देने के महान कृपा करेंगे। जी, बिल्कुल। हमारी तरफ से 128 नमस्ते। तो अरे, पहले तो भी जिंदा रहो, भगवान। करा रे, कर। नहीं, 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 नहीं। अरे, पहले तो यार, पहले। शादी हो, चाहे जो भी फंक्शन हो। शादी हो, विवाह हो, या तो है, मतलब, आपकी साली की शादी हो, आपके सढ़ुआइन की शादी हो, बर्थडे हो, या आपकी शादी हो, बर्थडे हो, बर्थडे हो, जन्मदिन हो, हाँ, निकासन हो, कुछ भी हो ना, हाँ। हम लोग सारे प्रकार के, मतलब, पूरा झांकिए करते हैं। जैसे आप चाहेंगे वैसे कराएंगे। हाँ, जैसे आप चाहेंगे वैसे हम लोग करेंगे। तो आप मेरे भाइयों, हम लोग जो है कि हमारा ग्रुप है, ये भारती पंडित पट्टी, इनका भी चैनल है, सपोर्ट कीजिएगा, साथ में रहते हैं। आप लोग जो है, कल शाम 5 बजे कॉमेडी वीडियो बन चुका है, जो कि रावण था, रावण की सरहज थी, रावण के पिताजी था। रावण जाता है अपने, मतलब, सरहज के यहाँ, लेकिन रावण के पिता बोले रहते हैं कि जाके तुम अपनी औरत को लिया के आओ, मंदोदरी को। लेकिन मंदोदरी इतने झड़ालू बा, रावण के देख हमेशा जरत रहत है। ओके। भैया, देखा, वीडियो पूरा ना बताओ, कहाँ से कि भाई बिहान का देखबा, अगर बताइए तो बहिनी। भैया, वीडियो बिहान देखा 5 बजे भैया, जब अपलोड होए चैनल पे। कितने दिन बाद आपका चैनल वीडियो भैया, देखा, शुरू किए हैं? मतलब, कम से कम एक दुइ महीने होई। हाँ। नहीं, नहीं, एक महीने, एक महीने। इसका क्या वजह था जो आप वीडियो अब इतने दिन बाद देखिए, एक महीने मीडिया I है। हाँ? हाँ? बीच में क्यों नहीं वीडियो आप बनाए? देखिए, इसलिए नहीं बना पाया। क्या कारण था? इसका सबसे बड़ा कारण यह था कि इतना बारिश हो गया था हमारी तरफ, हाँ। मतलब अपनी तरफ, कि इतना इतना पानी भर चुका था, इतना इतना। वीडियो कहाँ पर बने, चारों तरफ सांप और नेवले, बिच्छू, ये सब भाई। आप लोग समझ सकते हैं, हाँ। इनकी परेशानी को। वीडियो इसी कारण नहीं बना पा रहे थे। और हमारा साइड वीडियो, कॉमेडी वीडियो चाहे जहाँ बैठ बना सकते हैं। रावण तो दहाड़ता रहता है चारों तरफ, जंगल में, वहाँ हर जगह दहाड़ने की सीन रहती है, इसलिए वो वीडियो नहीं बना पाए। इसके लिए क्षमा प्रार्थी हैं। वीडियो बन चुका है, कल आएगा। अब हम इनके साथ भी हैं। अब वीडियो आप बराबर देखने को मिलेगा, एक से एक धमाकेदार एकदम वीडियो धमाकेदार, कचाकच, हचाहच, गचागच। हाँ, कचकचवा मालू आए साथे। वाह। साढ़ू, साढ़ू। साढ़ू, सरहज, साली, मंदोदरी, मेहरारू, सब रही है। सब रही है भैया। सब चबाक के देखा। और एक बात इहो जान ल्या, अगर दूसरे को मेहरारू देखे ना, उनको उठा ले। अहित रावण है। अहित रावण है। रावण हूँ मैं। जब राम के मेहरारू सीता का उठाए ले आए, हाँ। तो और के करना। अच्छा, का उपाय है राम के मेहरारू के? देखा। जौन तू उठा के ले आया। हकीकत ही बात है। हाँ। जब राम पूरा जन्म लेहे ना, बड़ा भाई, हमका पता चलिया कि राम विष्णु का अवतार है। अच्छा। राम विष्णु का अवतार हैं। हाँ, हमरे दर्शक कुछ बतावा। हम महाज्ञानी, महातपस्वी रहे, महान पंडित रहे हम। रावण एक महान पंडित था। शंकर जी हमका अपने महल में, सोने के महल में पूजा पाठ करे खातिर बुलाए रहे। हम रहे चालाक, हम रहे चालाक। पार्वती कहिन, "हे भगवान, रावण के जिन बुलावा, नहीं तो पता लग सोने के लंकवा ही मांग ले तब। कहाँ रहे होए?" हाँ। ए, तोसे पूछत हन, तू कथक रोल करत है, डीके बिनतरा वाले। बता दीजिए, किसका रोल करते हो आप? बूढ़े, बूढ़े। हम जो रोल दे देते हैं हमारे बड़े भाई, वही मैं रोल कर लेता हूँ। मेरे भाइयों, मैं आपको बता दूं, हमारे जितने भी भाई आज झटका फटका परिवार के लोग देख रहे हैं, जोड स्पार्क। ये हमारे, मतलब, भारतीय पंडर पट्टी झटका फटका में ये साढ़ू का रोल करते हैं, पुलिस का रोल करते हैं, कोटेदार का रोल करते हैं, प्रधान का रोल करते हैं, बुढ़वा का रोल और करते हैं। अधिकारी का रोल करते हैं, डॉक्टर का रोल करते हैं, खुद मरीज बन जाते हैं, कभी डाकू का रोल करते हैं, कभी चोर का रोल करते हैं, कभी छिनरा का करते हैं, लेकिन मेन रोल इनका है साढ़ू का। साढ़ू और कोटेदार, भाई सुन लीजिए, आप लोग झटका फटका कोटेदार, क्या नाम है? कोटेदार। कोटेदार। हाँ। कोटेदार की, मतलब कुछ ऐसा है ना? हाँ, हाँ। आप झटका फटका कोटेदार का, मतलब देख लीजिए, झटका फटका कोटेदार का वीडियो, तो उनका ही, मतलब उस वीडियो में इनका बहुत ही बड़ा, अच्छा रोल है। और कोटेदार की तरह बहुत घपला किहे हैं इन्हें, बहुत घपला किहे हैं ना, बहुत चोरी किहे हैं ना। जहाँ 1 यूनिट 5 किलो, 6 किलो मिले ना, 3-3 किलो इकट्ठे काटत रहे ने। भैया, आजकल जौन है मेहरारून का थोड़ा बैरिता दे देइत है, अगर इनका सही के दिन में देइत है तो उनका थोड़ा रात में देइत है। हाँ, रात में टपा टप, टपा टप, टपा टप, टपा टप। अरे वाह। अरे, कौन कोटेदार है राजू? आजकल कोटेदार भैया ऐसे लूटत हैं। अरे, देखिए। दुई बोरिया धई देई हैं, पहले ओकर औंठा लगाई देई हैं, तब बाद में जोख के दे देई हैं। हाँ। तो भैया, अगर लूटब ना तो खाब काव? अच्छा, वो निक मेहरारू रही, उनका रात के बोले, वो रात के चली आओ। हाँ, तो रात के भैया वो कुछ और सेवा कर देते। हाँ जी, टपा टप, टपा टप। टपा टप। टपा टप, टपा टप बहुत है करत रहे भैया, जौने चक्कर ऊपर जाओ, टपा टप करे, तब तोका पता चल जाए। भैया, हमारा जौन किरदार देखा, हमारे हर वीडियो में मैं बुढ़ापा का रोल करता हूँ। हमारा चेहरा आप लोग नहीं पहचान पाएंगे। और हम कैसे रोल करें, तो वो बताई दिया। हाँ भैया, ये देवरे का रोल करत हैं अच्छा खासा, और जीजा का, साला का रोल करत हैं, हम इनकर जीजा बनित है। हाँ भैया। ना, तो ऐसे उम्र के हिसाब से, अब भाई उम्र में हम इनसे बड़े हैं, इसलिए हमें रोल देते हैं, हम इसलिए वही रोल करते हैं। सरहज कहि जब देखो कजरा, रजऊ मारे लागे नजरा। कल भैया वीडियो बने। हाँ। और ए रही हैं भैया देवर। देवर। चुतरी छेवर। टपाटप, टपाटप, टपाटप। भैया कल के वीडियो में हमारे देवर का रोल करी हैं। यार, आप जो डिस्पार के लिए कुछ बोलो। जो डिस्पार्क भाई, आपको नमस्कार, टपाटप आप भी करिए। टपाटप का जमाना है, खटाखट, खटाखट करिए। देवरा, देवरा मांगे चुम्मा है। नाहीं भैया, ई बात नाहीं है। देवरा ढोढ़ी चटना बा, वही जगहिया घटना बा ना। घटना। देवरा ढोढ़ी चटना बा। देवरे हो दाबा। हाँ, वही गाना चलाओ ना, कैसे आएगा ना? देवर हो दाबा मोर करे वही। तो शुरू से कैसे हो? टपाटप को। देवर हो दाबा ना मोर करिहैया, देवर हो दाबा। बहुत बढ़िया भैया, आपको बताने के लिए। टपाटप कोयर। ए, ये गाना कैसे है पूरा? देवर हो दाबा, देवर, मतलब शुरू से, शुरू कैसे है? तू बताओ। देवर हो दाबा मोर करिहैया, मतलब शुरू से कैसे है? ये है। ये क्या है? देवर हो। देवर हो दाबा। ए, शुरू से कैसे है? शुरू से है। हाँ, शुरू से क्या? देवर हो दाबा मोर करिहैया। और का? टपा टपा। गवना कराया, आप शुरू आ गए। बाली उमरिया में गवना कराया। गवना कराया, तो कैसे है गरबा यार? कुछ समझ में आया तो। अच्छा, हाँ। चढ़ली जवानिया में बतावत है। चढ़ली जवानिया पे बाड़े रसैया। देवर हो। देवर हो, देवर हो, देवर हो, दाबा ना मोर करिहैया, देवर हो, आवा ना लैला टपा टप, देवर हो। अरे यार। अरे भाई, आइया, आइया। हाँ? आइया, तू कर यार टपा टप। मैं दर्शक को रच लठिया दिखाई देते रहते। हाँ, लठिया दिखाओ, रुको। रच हमारे झटका फटका में। जवानिया में। अभी आपको लाठी स्टंट दिखाएंगे आशीष भाई। हमारे झटका फटका बहुत कलाकार हैं भाई, हमारे जो झांकी में रोल करते हैं, वो भी रावण का। रावण का, महिषासुर का, हर तरह का, क्या कहते हैं, बुढ़वा में दम बा, ये दो रोल हम दो लोग करते हैं। और जितना मतलब खतरनाक रोल होता है, हमारे झटका फटका कॉमेडी यही करते हैं। अब आप लोगों को लाठी स्टंट दिखाएंगे, आप लोग इनको लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए। यार। भाई देखिए, और यहाँ दिखाइए, यहाँ दिखाइए, देखिए, लाठी बड़ी है, लाठी बड़ी है, इसलिए थोड़ा दिक्कत होगा, लेकिन फिर भी हम दिखा दे रहे हैं आपको। मार जिन, छोड़ दिन भाई, बस। जैसे देखिए, मैं वो चलाने चल रहा हूँ, जो जैसे मान लीजिए अगर हमें 10 आदमी घेर लिए, 10 आदमी लाठी उठा लिए, तो 10 आदमी समय अकेले कैसे लाना है? आप लोग 10, सुना पहले, हम ऐसे रावण ना ही, रावण के गुण है हमरे लगे, एका जान ले। अगर 10 आदमी घेर लें, लाठियों से 10 आदमियों से कैसे संभालना है, आपको मैं दिखा रहा हूँ। आप लोग देखेंगे, आपको चारों तरफ नजर जो है घुमाना है, चारों तरफ, चारों तरफ नजर। इसमें नजर का खेल होता है। हमारे जो भी भाई लाठी चलाना जानते हैं, प्लीज आप लोग जानते होंगे, इसमें नजर का खेल होता है। और जैसे हमें घेर लिए, देखिए, जैसे हमें घेर लिए चारों तरफ से। अब तो जमाना है, बात भले थोड़ा बताए, छोड़ दे। अब देख लीजिए, हम लाठी को ऐसे पकड़ेंगे, ये भाला है, भाला, भाला चलाना ये बड़ा है, भाला बहुत ही आसान है चलाना। जैसे देख ली, हम तो रोक हाथ, जैसे जो सामने से मार रहे हैं हमें, जैसे मान लीजिए सामने से दो चार लोग मार रहे हैं हमें सामने से, उसको रोक हाथ कैसे करेंगे? तो मेरे भाइयों देखिए, रोक वाला हाथ ये है, ये वाला रोक हाथ है, ये वाला। अरे, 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 अरे। अरे वाह, वाह। तार पे पीछे, तार पे पीछे। ये रोक वाला हाथ है, हम ऐसे चलाते हुए, हाँ, ऐसे बढ़ते चले जाएंगे। ये रोक वाला हाथ है। अब मार हाथ, ये तो रोक हुआ। मार हाथ, मार हाथ देखो, मार हाथ कैसे है? ऐसे है, देखिए, देखिए, ऐसे जाएगा। ये मार हाथ है, ये मार हाथ है, ये मार हाथ है। अब आगे, आगे मार, पीछे रोक, आगे मार, पीछे रोक। अब देखिए, हम ऐसे मारे, हाँ, अब देख लीजिए, फिर से ही हम आ जाएंगे। अब जैसे हमें 10 लोगों को संभालना है चारों तरफ, अब 10 लोगों की लाठी चलेगी। अब देख लीजिए, अब चारों तरफ लाठी चलेगी, चूंकि चारों तरफ से हम गिर चुके हैं। अब चारों तरफ की लाठी कैसे चलती है, अब देख लीजिए, यही है मेन, जिसे कहते हैं बनेटी। भाई लोग, एक लाइक तो बनता है, तुरंत ठोकिए एक लाइक। हाँ, आप लोग ठोकिए। जैसे हमें चारों तरफ से लोग घेर चुके हैं, जब हम एकदम घिर चुके हैं, तो उसमें मतलब कैसे चलाया जाता है लाठियों को, आप लोग देखेंगे। हे भाई, कितने व्यक्ति देखत हैं? 66। तो हमारे जितने, देखिए मेरे मित्रों, तो अब इस कला को आप लोग जरूर देखिएगा। प्रधान जी, जयराम, जैसे हमें 10 आदमी घेर लिए मारने के लिए, आपके हाथों में हो, वो तो लाठी आ गया। अब देख लीजिए, चूंकि चारों तरफ से हमें घेरे हुए ना, लाठी मार रहे हैं, तो हमें कैसे मतलब प्रहार भी करना है, मारना भी है, बचना भी है। तो आप लोग देखेंगे। अब देख लीजिए, मतलब चारों तरफ लाठी चलेगा। हाँ, आपको पहले आराम से दिखाते हैं। हाँ, उसके बाद जो है, उसके बाद हम आपको दिखाएंगे। अब भाई जरा, जरा ये लेके आओ। अरे यार, तू हमरे आगे चला तो हमें डर लागे। लेकिन लाठी बड़ी है, इसलिए जो है भाला चलाने में दिक्कत हो रहा है। हे आशीष भाई। हाँ? मारे ही नहीं यार। का मारी है बे? नहीं, अरे, मारब ना, मारब ना। यार, देखा यार। नहीं आवा। अरे, पेंटर पकड़ा, पकड़ा, पकड़ा। दूर रहा। आ जा। मेरे मित्रों, ये है भाला, इसे भाला चलाना कहते हैं। अभी मैं तेज नहीं चला रहा हूँ, अभी मैं केवल बता रहा हूँ आपको। चलाइए, तेज चलाइए, हमारे दर्शकों को दिखाइए। तेज चलाए तो भाला फाला टूट के बाहर चला जाए। मेरे मित्र, आप देख सकते हैं, ये है भाला। ये जब पतला काटा जाता है ऐसे, तब चलता है ऐसे, ऐसे, ऐसे चलता है। ये है रणमार जिसे बोलते हैं, मतलब ये काफी बड़ा है भाई, लाठी बड़ी है, लाठी नहीं चल पाती है, लेकिन फिर भी आप देखिए। अब रोक वाला है, जैसे हमें सामने से मतलब कई लोग मार रहे हैं, लाठी ऐसे है, ऐसे नहीं रोकना है मेरे दोस्तों, लाठी को ऐसे रोकना है, ऐसे, ऐसे रोकना था, हाँ, थोड़ा तिरछा। उसके बाद हमें चाहे देखिए ऐसे काटना है, जैसे मान लो लाठी मतलब गिरी इसमें, हम ऐसे काटेंगे। देख लीजिए आप लोग, जैसे मतलब चार चार पाँच पाँच लाठी पड़ रही है सामने से, हम ऐसे सट से रोकेंगे, ऐसे मतलब सर के थोड़ा ऊपर ऐसे रोकेंगे और लाठी के चाहे इधर काटेंगे सट से, सारी लाठियाँ उनका मतलब उधर चली जाएगी। जैसे देखिए, ऐसे काटेंगे और हम काटे, लाठी उनका, हाँ, वहाँ गया और हम सट ऐसे मार दिए, सट से घूम के, है कि नहीं? और देखिए, ये हुआ। अब जैसे अकेला एक व्यक्ति लड़ रहा है, अकेले में जैसे देखिए लड़ रहा है, तो हम ऐसे रोकेंगे, ऐसे रोक, देखिए आप लोग ध्यान से देखेंगे, ऐसे रोकेंगे, फिर सट से मारेंगे इधर से, फिर इधर से रोकेंगे, फिर सट से मारेंगे। अब देख लीजिए आप लोग, अब जनेऊ प्रहार हम ऐसे करेंगे, हम मतलब इधर भी मारेंगे, इधर भी मारेंगे, मतलब आगे मार पीछे रोक। देखिए, हम जैसे सामने वाला है उसे मारे ऐसे, फिर इधर आके रोक लिए, मतलब देखिए हम ऐसे मारे आपके सामने से, आपको मारा लेकिन पीछे जाके रोका सट से, फिर इधर मारा, फिर इधर जाके रोका। लेकिन जैसे हमें आपको लगातार मारना है, आपको मौका ही नहीं देना है, उसके लिए हम क्या करेंगे, ऐसे करेंगे, ऐसे करेंगे, फिर मतलब इतनी स्पीड से आपको मौका, देखिए हम यहाँ से दिखा रहे हैं आप सभी को, ऐसे करेंगे, ऐसे करेंगे, ऐसे करेंगे, मतलब ऐसे मारना है सटासट। हाँ, वो तो दिखा रहा हूँ ऐसे। उसके बाद अब हमें बिनवट जिसे बोलते हैं, बिनवट। अब ये विनोद जो है मेरे मित्र, यही मेन है लाठी का। 3%, 3% बचा चार्ज। अब आप विनोद देखिए, विनोद में लाठी को लाठी से नहीं रोका जाता। विनोद का मतलब है अगला लाठी मार रहा है और हम पैंतरा काट के उसका लाठी खाली चला जाएगा, हम उसे पहले मार देंगे। अब देख लीजिए, जैसे हम ऐसे खड़े हैं, लाठी अगला मारा, अगला ऐसे मारा, हम ऐसे, बस कोई एक पैर का कमाल है बस। आप देख सकते हैं, हम लाठी को जैसे वो अगला मारा, हम ऐसे करेंगे, हम यहाँ चले, उसका लाठी यहाँ गिर जाएगा, क्योंकि मैं यहाँ खड़ा हूँ और जब मारेगा तो मैं यहाँ चलाऊँगा, ऐसे चलाऊँगा। चूँकि देखिए, हमारे आते हैं, देखिए, ऐसा बन जाएगा और उसका लाठी जमीन पे जाएगा और हम सट से मार देंगे उसके सर पे। ये है विनोद का नंबर 1 हाथ। अब दूसरा हाथ देखिए, सुनो, सुनो, दूसरा हाथ तो सुनो मेरे मित्रों, सबसे खतरनाक, इससे आदमी मर जाएगा। कैसे? अब देखिए दूसरा हाथ, ये है बिनवट। जैसे हमें अगला मार रहा है, आजकल लोग सर पर ही ज्यादा मारते हैं ना, होता है ना ऐसे? हाँ, हाँ। सर पे ही मारते हैं, मार सारी है। देखिए, जैसे अगर हमें कोई मतलब मार रहा है, तो हम क्या करेंगे, लाठी ऐसे है ना, हमें लाठी पर लाठी नहीं रोकना है, हमें बस केवल आराम से एकदम बस केवल बुद्धि से काम लेना है। जैसे हमें अगला लाठी मार रहा है, तो हम देख लीजिए, जैसे हम यहाँ खड़े हैं, वो लाठी सर मार रहा है, तो हम क्या करेंगे, बस केवल एक पैर बढ़ाएंगे, बस इधर कट जाएंगे, उसका लाठी वहाँ जाएगा। फिर से देख लीजिए, हम ऐसे ऐसे खड़े हैं और हम इधर कट जाएंगे, मतलब उसके स्पीड, मतलब तुरंत कट जाएंगे। और ये जो खोज देखिए, जैसे ऐसे है ना, वो मार रहा है, हम केवल एक पैर कमाल करेंगे बस, लाठी उधर चली जाएगी। देखिए, जैसे ऐसा है, मारा ऐसे, और देखिए ऐसे बन जाएगा, उसके बाद वो सामने रहेगा, है कि पेल कखोरी। ऐसा करने पे वो तुरंत ही हो सकता है मर जाए वो। हाँ, हो सकता है मर जाए। अब तीसरी बंदिश, मतलब सुनिए, सुनिए प्रिया विनोद।